बदनाम तो होइन गए। और का? चला भैया, मैं तू पैसा दे दा, हम अपन ले जाई जमीन लिखाई। और जीजा, तोहरे दीदी आई हैं, अबहीं एक हफ्ता राखी बन्ही से बैठी हैं, खाता हैं और राखी उखी बन्ही, धोती ओती लागे। ए, पाए था तो चट होई, दे दे तुमका। अरे, कहाँ पाए है? घरे था, मैं 10 खरीद के ले आऊ। 10 खरीद के लेके आई, तोहे देवी ने लेके आई, हम ना पहले। नहीं, तोहे दूसर मिले ने। नहीं, हम ना देबे, कब? नहीं, तो मैं दूसर खरीदूंगी। नहीं, देबो ना दूसर खरीद के लिए। अरे, वो हम दूसर खरीद दे देब। हाँ, जाया खरीद के लेके आ। तोरे पैसे बढ़बे, हम तो ना पैसा देबे। बढ़बे। ना खरीदे जाबो तोरे से के। एन दीदी से बताई दे, कह दे। जा, बताई दे। कान जाती खरीद के दे दे। हाँ, जा बताई दे। कहो भैया हो, भौजी आई के कहो तोसी कुल कहत रही जवन हो वहीं कहीं। कुछ तो नाई कही। कैसे साड़ी साड़ी करत रही, मुँह खिड़किए में से सुनत रही। हमसे कुछ नाई कही। अच्छा, वैसे भैया हमें लागत जब से मेहरारू, भौजी आई ना, तब से तू भौजाई के बहुत गुलाम होइ गया है। के कहत रहा? अब कहीं तो जवन हम अपने काने सुने, वो तू नहीं कह देता, नहीं सुने है जवन है वही। वैसे भैया तू हमें मानता नहीं, भौजी कुल लिए लिए देता, हमें कुछ देता नहीं तू जवन है। के कहत रहा नहीं माने, पैसा नहीं देता तू जात तो। कहाँ देत है? 100 रुपये नहीं निकलत। अबे दे रहे, अबे आए रहे, एक हफ्ता पहले तो लइ रहे 2000। ए भैया, हम कहत रहे ना भौजी जिन बतावा, हमें तू 50,000 रुपये दे दे, वो खेतवा लिखावत है ना। चला ठीक बा, 1 लाख दे दे, बताओ जिन के। अच्छा ठीक बाटे। वैसे सही बात, हमार भाई बहुत नीक बाटे, लेकिन हम ही कहीं गलत सोच लेइत है। ए, तो सोचबे करबो। लेकिन भैया का करी, उ भौजी ऐसे टपर टपर बोलत रहत ना, हमें तकलीफ होता कि कहीं तोहे चढ़ाए न दे, जौन मानत है, मन बोलत नहीं, उन्हें बोले ही दे, हम कुछ नहीं करब, हम देब। चलो ठीक है भैया। पता ना चले। हम तो कहत ही ना, हमरे मोबाइल के भेज दे पैसे बताओ। हाँ, वैसे हम चोरी भेज देब, उन्हें पता ही नहीं चले। कहत रहे भैया ना, वैसे बहुत लफड़ा हो जाए, भौजी जान जाई। ओइसे देख के दुनो जनी में सुलगत हैं, छोटकियो भौजी, बड़कियो भौजी। अरे वो पागल, उन्हें कुछ सबसे रद्दी तो हर सढ़ुआइनी अब जवने आई बा। उन्हें से कुछ पता ही ना आई बे। अब आज बहिनी के देखो ना, कुल उठाई दे ही, और देखे कैसे आई जीजा, जीजा कहीं पतियात रहे, तू भले न बतावत आ सढ़ुआइन भैया, लेकिन हम कुल जाने थे। का करी, दोनों ओर देखे के पड़त। हाँ, पैसवा हमें दिहा जे, ठीक बा? मोबाइल के पैसा आवत है, हम जात हैं। का भसर भसर करत हऊ भाई बहन मिलके? वही बैठ के पतिया। ई बात होत रहा, आए रहन, हाल चाल होत रहा। कौन हाल चाल होत रहा? कुछ मांगत रही होइहैं, जरूर आए रहन तो। ना। ऐसा होइन ना सका तो कुछ मांगे ना होइहैं, मंगाइन के नाते वही भी। ए, तू देख, जिंदगी भर के संग कही हो, पूछ ले जाए के। का पूछ ले, बताइए का? जेकर लेके रहे, उ बताए, डोर डोर कुल लेके चली जाते ना, और हमरे बिटिया बेटवा ना आए हैं, नहीं आवत हैं। और राखी निचकाए के तो झपटी चली आई हैं। तो उतना तू जाबू नहीं घरवा, उतना लेबू का? हम ना इतना लालच दिखाई थे। नहीं, मांगत रहा तू। हम ना अपने भाई भौजाई से मांगे कुछ। केहू से मांगे नहीं आज तक। नहीं, हम जाने जानत नहीं है। तोहरे बहिनिया कितना लालची, हम कई दाई मांगू हमरे सामने। हमरे सामने का, तोरे सामने मांगे है? अब आइन तो बसर बसर बतलाए गइन। हाँ, तो केहू आए, तू जा, तू भाई बस बना बतिया तू। हम ना बतलाए इतना। आज नहीं बतिया। वैसे ही नहीं बतलाए। नहीं देखी देना। बिट्टी कैसन बहुत उदास दिखाती। का करी चाची हो, जवन हमरे भौजी के बहिनिया आई नहीं देखी। और भैया हमार वैसे न लायक बाटे, ओन्ने तरफदारी करे के जवन हो गए। अब बतावा, हम इतना दिन से आई है, बूढ़ा के हमरे फोन आई कि जवन हो तोरे बुढ़ऊ तबीयत खराब बा, चली आवा, राखी बांधे के रहाई गया। त हम सोचे पहिले ही राखी उखी अपन बांध देते ही, हम चली जाबे। और विदाई भी न भैया से कहत रहे, भैया वैसे हमार ठीक भाई, जौन भौजैया हमार बने बिगाड़ देले बा। और जौन ओकर सड़ुआइनिया बा जानू, हम सुनत रहे कि साड़ी देवाए, ई देवाए, कुल पता न का हमरे भैया से गचर गचर करत रही। गइन भर दी। पता नहीं उ सड़ुआइनिया का उनकर भर देब हमरे भैया के ना। और का बताई चाची तोसे, हमार दू रोटी खाबे सब ओथा कई दिए हैं ना, वही सड़ुआइन लियाइन, 5 महीने से बैठा खियावत भौजाई। अरे जवन सड़ुआइन है वो तोका थोड़ी मलही, का करबू बहिनी, आजकल के ये जमाना। इहे जमाना है, लेकिन हम तो ये घरे के बिटिया बहिन है, उनकर ननद रहे, हमार मान जन करे के चाहत रहा ना। करे के चाहत रहा, लेकिन अब सड़ुआइनी के ज्यादा मानत है। ये हमें लागत ना भाइयों से हमरे सड़ुआइनिया कोनो चक्कर बा, के भाइयों से बियाह करा के लगते बाटे लागत है। अच्छा, जौने दोनों बहन घरे में रहे? घरे में रहे, उन्हीं से राज चले, हमार से का मिले? आए गए कबाऊ जवन एक सड़िए उन दे। और का? अरे का कही चाची, हमार एकदम आत्मा खराब होइ के बाटे। हमरे समझ में ना आवे, हम करे वाली कही। चाची, जब से हमार नानी मर गई ना, तब से महतरिया हमार हमें पूछब बंद कर दिया। अपने my tension में होइ गई, जौन हमार नानी मर गई, हमार जौन मम्मी है, वो उनके टेंशन में होइ गई कि हमार माई मर गई, और हम जिंदा है कि हमार माई जिंदा टेंशन में बाटे। अब का कही, हमार दिमाग कुछ काम नहीं करत बहिनी। पतोहिए दाबे होई बहिनी त। नहीं, पतोहिए नहीं दाबे है, नहीं, दोनों हमरे भौजइये नहीं, हट हट, वहाँ थोड़ी नहीं। ओनन जैसे हमार भैया कहतन वैसे ही करत है। वैसे बताऊ जी। वो खेत लेत है ना। हाँ। भैया हमार कहेन है कि उस बताऊ जी, 1 लाख रुपये तो दे। अच्छा। हाँ, 1 लाख दे कहेन है, अब चली देखी, फसर फुसुर करत जात वहीं। अरे बहिनी, देखो को तो अड़वा सुंदर न रही है, नहीं तो। चली देखी। चली चाची ने वहाँ गरिया, अंदर ही गरिया वो करत है। हाँ, हाँ। हाँ, सही कहा था। चलत है चाची। दीदी जाए का नंदिया ने शिकायत करत रही, कहिन कि 1 लाख रुपया चाही, खेत लिखावत है। हमार ननद? हाँ, हमार ननद। 1 लाख रुपया मांगत रही। पगला के घसर बसर करता ही रही 2 घंटा से। अब पूछे तो बताए नहीं हमार मन से। हमने सुने ही रहे। कब से पूछत है, का कहीं, का कहीं है, का कहीं कुछ नहीं है, राखी बांधे आई है। देख कहिन 1 लाख रुपया दे दे। बतावा, ही बिदे आवत ही रोज चौथे दिन पहुँची रहती, तीसरे दिन रोज पहुँची रहती। एकदम नरक मचाए दे हैं ये तो, का नहीं करी, हमें समझ में नहीं आवत। नहीं जाता है। जा, आवे तब बताए तू। बगल हो जाओ। ए, रुको, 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 कहाँ जात हो? जाता ही घर में, चला खाना निकाला खा। बैठे तनी तक। का हम सुनत केथा भी तू आए रहो? केथा भी नहीं आए रहे। अरे बहनी, केथा भी नहीं आई है, केथा अपने घरे आई, कसम केथा भी नहीं आई है। आई हो लूटे ही आई हो कि घरे आई हो? ई कौन घरे आई है? काव लूटे तो है, तू दई काव दू हमें, काव लूटे हो तो? कुछ 1 लाख रुपये मांगत है। कैसे 1 लाख रुपये मांगे? कौन कहत रही 1 लाख रुपये मांगे? अरे हम सुनब ना का जैसे मांगे। कैसी मांगे? 1 लाख रुपये मांगे, घर दुआर लिखा, घर दुआर लिखा, का हमें दे देबू का? अब के 1 लाख रुपयो मांगे, के कहे से? तोहन ले बाटे के तू घर दुआर लिखावत तो आवत है रुपये मांगे, और के तो कहीं ना मिले, रात पड़ोसी ना मिले, तार देवर जेठान ना मिले है। अब मांगे नहीं, अगर मांगिन ले तो अब भाई हन मांगब ना, नैहरन मांगब तो कैसी मांगे जाबे? ले तू भाइयो कह दिन ले, तू भौजाइयो कह दिन पूछे तू। तू के हो तू पूछे वाली? अबे हमरे बाप महतारी कमाई, हमरे भाई कमाई है, तू सभी दूसरे के बिटिया होई कि चली आऊ घरे में भौजाई होई, तो ऐसे लाज नहीं होत, ननद से ऐसे बात करत हो। तब ननद होई कि तब काहे के लायक होई कि जात हो, ननद हऊ भौजाइयो के त समझे के चाहे। तू सब बियाह से पहले देख के जरत रहू, अबो देख के जरत जात हो। अबे माई बाबू के, बाबू के पेंशन आवता, माई के पेंशन आवत आटे, वही कमाई खाता हऊ, अबे उनके बिटिया देख के जरबो करत जात हो तू सभी। तोहर माई पेंशन आवत तो देथिन, हमें देथिन। हाँ, देथिन हमें। ताई, ताई तो कुल धई लेत हऊ वैसे। हमें कुछ मिलबे नहीं करत। तोहर माई तीसरे दिन पहुँची रहत, तोहर माई तो इनको कुल देथिन। लाज आवत ना। बारी बेच के तोहका सबे देवाई, तू सबे ये बिलाग हो, खेत बारी बेच दे, बेच के तोहका बोला तू, जहाँ बियाह ना हमारे भाई घर ना, हमार भाई इतना नीक रहा, जवन हवे, इतना, इतना हमें पैसा देत रहा, आई साड़ी, कपड़ा, बिदाई, लड़कन के चड्ढी, गंजी, तेल, साबुन कुल देत रहा। जब तू आऊ है दोनों जनी घरे में, अच्छा ई बतावा, बहुत हमरे ऊपर चढ़ जातो, ई आपन बहिन खियावत हो, 4 महीने से बैठे तब नाई लाजे आवत बा। तो हमें देख के जरत हो। काहे ना जरबई? एक ननद के जरत है, तब तोहरे बहिनी के कौन के ना जुड़ावे के? हम रोज ले जाए थोड़ी आई। हमार बहिनी रोज ना ले जाते। चोरी चोरी भर भर नैहरे थोका जात है, अब जावन हो गई ले जाए भी नहीं आई, वैसे ही आई आई। ना तो हमें देख के जरत हो। जरी तोहे देखे ना तो हमार अखिए फूट जात। तू जा, तू काहे न अपने घरे दुआरे ये क्या बैठी है? तू का करे ये बैठी है? तू आवत हो तो हम अपने घरे आई करा, अपने माई से मिले करा, का करे हमार खेत बारी बेचवावत हऊ। हम बेचवाबे करब। हमारे सब लड़कियन का खइहे, तू आई, आई, इनसे ढोई ढोई लेके जात हऊ। हम बेचवाबे करब ना, माई हमार पेटवा पैदा किए ना, बिटिया पैदा किए। हम तोरे माई देखे ही आए देहे। तू हमरे माई का देखे आऊ? आई बाबू जहर खियावे देखे आऊ। हम तोरे माई देखे ही आए देहे। देखा ही आ रही हमरे माई के। देखा घानुक नहीं आया घानुक। लिया जा अपने माई को अपने घर लिया जा। हम तो सोचत है कि अपने माई के लिया जा, कम से कम फुर्सत मिले, जौन ढो ढो लग जात है, उन्हें चूसे लग जाए। अरे राम ने के लाज ना आवत, पतो होई का दिन ले जा अपने माई के, वहाँ चूसा। तो ऐसन का करे? भौजाई हमारा इन लाज उतना नहीं जब आवत। पेंशन आवत, ओकर लग जात है, खेत बारी गिरो धराई। देखन जितनी सीधी हऊ ना, उतनी सीधी हऊ नहीं आई तू। जैसे तू वैसे तोहर बहिन, दोनों वैसे हऊ। तो हमारे ऊपर जी ना। का करबू आई? नहीं कुछ का। हाँ, तो हमरे घर जा तू। ननद भौजाई हऊ लड़त। हाँ, तो वहीं आई घरे मेरे फोन कराऊ। नहीं बैठी है। नहीं, बैठी ना, बैठ जा ना। तू आई बैठ जा, चल के। भाई के महतारी चढ़ा चढ़ा खेत बारी बेचवा बेचवा गिरो धरवा धरवा लेके जात हऊ, तो हम तू है बहिन के बोलाए लू, सड़ुआइया देख के मस्त रही। तब बोल ना पाई। और भैया माँ सही बात ही के कहे माई के, भुसुर भुसुर काऊ बतियात रहे, जब पहुँचब, कुछ नहीं कहे रहे, ऐसे पट्टे निकल जात है। तो तोहू बतलात रहो, तोहरो भाई उतनी के रही है, पूछे है कि का बतलात रहो, कहे कुछ नहीं, मांगू तो 1 लाख रुपये। मांगे नहीं, बताए तो ये नहीं। बताए हो चुगलखोर। ये सुनो तो, ये कान लगाए रहा चारों ओरी, का होत घरे में, का नाहीं होत बा। हम का करी? जवन हो गए, तो सहाँ से कैसे भारी पड़ी रही? सड़ुआइने देख के ना जर तू। एहू जर अपने बहिनी देख के। ना कहू मन ना धई धई लेत हऊ, हम तो तोहिने देख के नाहीं हुई, जा जीजा से बतिया। जवन हो गए। अब आओ। ऐसे जरत रहा। जरा जरा जिन करा करा, समझो कि ना? आप तो ना अब कहो भैया, कहाँ में तू 1 लाख रुपये दे के, के बताए से सबसे? ये आग लगाए? ये नहीं कहा था, तू 1 लाख रुपये मांग है। हम सुनब ना का, दूसर केहू ना बताए का? का हम सबका दिखाए के बता दे रहे का? और के जाए, हम तो जाए, केहू जाए, कहे जहाँ ना आई है। वही बताए सारी। एक दूसरे से बताए, इन्होंने सब सुने हैं कि ए दोनों बहन हमार खा पिए कुल हराम कर रहे हैं, जब देखा तब कपारे चढ़िन बाजे थे, 1 लाख रुपये मांगू भैया से, 1 लाख रुपये ना, मांगू। हम कहे ना है पैसा, कहाँ पैसा मांगे? पता ना, ये नहीं पूछा, अब बतावा हो, अब बोला। रहता है, बुलाओ तो। ए, क्या हाथ रही, एक चुप्पी बनी है। बियाह शादी करब तो रुपये मांग मांग लग जात हो, खेत बारी बेचवावत हो। अब सुना, आप के कहा था? के कहत रहा? अरे, रहन जाए। आगे से चलत हो बहुत। हम तो देहे रे, कहे ना आई है। 20 तारीख के फोन कर रहे हैं, कहीं पैसो आया कि ना दे दी। सुन ला, सुन ला, देख ला, वो ना बात है, ना सुन ला, पड़ोसी हैं भैया। हाँ, पड़ोसी हैं। दिखाई दे पड़ोसन के, नहीं पड़ोसी हैं। नहीं, पैसे वैसे नहीं है। हम पैसा मांगे नहीं आ रहे भैया, और कह देत है इनके दोनों जनी सुधार ले अपने मेहरी के और सढ़ुआनी के, हम आज के बाद ना ये घरे अउबे नहीं करब। हम कभौ नहीं आई भी। का जनिए तू कम से कम खेत बारी हमार बचा रहे, पैसे कौड़ी बचा। देख ला, ऐसे कहा जाए। जाए दे, उन्हें से कहा है, हम तोहर 20 तारीख के फोन करत रही ने। हम कहा कहीं नहीं है ना। हाँ। और देख ले, कहा था ना, 20 तारीख के फोन करत रही। 20 तारीख फोन वह यारी बगले सब पटाए, हम लोग सब कहबे कि सब तोहरे के मनई हन, हमार के बा, हमार तो कुल दुश्मन नहीं देखा। कहत हन कि 20 तारीख के फोन करत रही। कुल मिला कहत हन, जब से बंदना आइन, तब से घर बिगाड़ दी। और लोग कहत हैं, खाली मोहना बोलता ना, अड़वा कुछ शिकायत करत है। हाँ, सब जानत बंदना, हाँ, सब तोहरे से मुझे लागे बेकार ही बा। हाँ, जा। भैया, 1 लाख रुपयो दे दिया। ना, अब निकल दे दे, वो चिल्लाए दे। ला सुन ले, चिल्ला, भाई हमार देबे करे पैसा, का करबू? अरे, जब ये पता चले कि तो आवा लाई ले, हम देबे करब अब। जान ये हम जा, अब देब। वो झूठा ही कहा था, तब सच्चम दैया। हाँ, बदनाम तो होइन गए। और का? चला भैया, मैं तू पैसा दे दे, हम अपन ले जाई, जमीन लिखाई।